अरे राम हो। सरवा एक बोरा आम हम ससुरारी तक कैसे लइ जाब? आ ससुरारी वाले आर्डर करे, आर्डर कइ दिहेन दमाद जी, हमका एक बोरा आम चाही। न गाड़ी देहेन, न घोड़ा देहेन, एक साइकिल देहेन, उनकर बिटिया बनी रहा, ओका बेच बूच के नल्ला नुल्ली खाइ ली। आ हियाँ परेशान होई दमाद जी, अगर ना लइ जाई तब दिक्कत, मेहरारू के गारी सुना के बहाई दे, आ सरवा अगर हुआँ तक ना पहुँच पाई, ससुरारी मुँह फुलाई लेही। अब एका सरवा का मूड़े मूड़े लइ जा, लइ जा ससुरारी तक ले, लागत है हम बीच रास्ता में कहूँ मरिन जाबइ। कैसे एका हम लइ जाई? चल तही कैसे कैसे लइ जा भाई मोरे के। अरे मोरे राम हो। अरे राम हो। घमवा बड़ी तेज बा। अरे, अरे राम हो। हाँ, हाँ। अरे सरवा, ई तो हमार हालत खराब होइ गयो बहिनी। हमका लागत है आम शाम सरवा ससुरारी तक हमसे पहुँच न पाए भाई मोरे के। हमार तो गाँड़ फाड़ गई बहिनी। सरवा अगर साथे केउ और होतइ तो एक दाईं हम, एक दाईं वो, पारिक पारा कैसो कैसो ससुरारी तक तो पहुँच जाई। लेकिन सरवा अकेल हमका नाई लागत बाटे, हम ससुरारी आम तक पहुँच जाबे। बोदर, ए भैया बोदर, हियाँ आवा, हियाँ आवा ता। का भैया निरहू? का ते बोदर भैया? हाँ। चला तोहका आज ना, हाँ। अपने ससुरारी घुमाया जाए। ससुरारी? हाँ। देखा यार, ससुरारी तोहरे चली तब। हाँ। लेकिन यार, हमार इंजन बिगड़ा बा, ओका बनवावे के, ओकरे बाद बेरन डावे। हमका बहुत लेट होत बा, हमरे गाँव में सबके बेरन पड़ गई। एक काम कर भैया। हाँ। चला, हमें ससुरारी घूमि आवा। हाँ। ओकरे बाद दिया हम डलवाइए बहन। सही, सही बताया। हाँ। चला फिर घूमि आवत ही भाई, कौन दिक्कत बा? बोरा ला तुम अपने। बोरा? हाँ। का हुआ ये? आम तोड़े रहे यार, ससुररिये वाले आम मंगाए रहे हैं। ओहो, आम पहुँचावे जाता है। हाँ। चला ठीक है, उठाओ ला, चला। ला पकड़ा। ले। अरे राम हो। राम हो, राम। अरे तो हम धर बरे आजू। अरे यार, धरा भैया, थकाई लग गया। अरे यार, ये गद्दारी वाला काम, मतलब ससुरारी लिए चलता हम भी आम ढोबा तू। अरे यार भैया, का बताई यार। लइ यार, लइ यार, हम थकाई लग गया यार हमरे। हाँ। चला, चला। अरे भाई, मतलब अब हम लइ चलिए, हाँ? चलो, तोको ठंडा पियो कोई। अरे भाई, साइकिलिया काहे ना लेहा तू राजू? अरे यार, साइकिलिया जवन रहा, मेहरारुआ बनी रहा, बेच के नल्ला खाई ले राजू को। अरे यार, अब तो मतलब हमका फंसा लीने है। चला भैया। तो पूरा ना ले चल पाउब हम। आधा दूरी तू ले चला, आधा दूरी हम ले चल भाई। हाँ, ठीक बा। चला। इतना भारी है भाई राजू, झोला में लेके होते। एक बोरा मंगा रहे हैं। आराम से, आराम से भैया। बहुत वजन बे यार। कलमी आम है क्या? हाँ यार। अरे यार। लेकिन खटाऊ का है। खटाऊ का है? हाँ। अच्छा। आराम से। एक काम करो यार। थामो भाई। थामी? थामा, थामा। धर निचवा। अरे राम, ऐसे थाम ला। अरे सर, पकड़ो अभी नहीं लग। चलिए। चलो। हाँ। चलो। आ गइल जाड़ा ए हो मोरे राजा, नई रजइया बजरिया से लादा। ए, ले ले आवा हो। हाँ, आ गइल जाड़ा ए हो मोरे राजा, नई रजइया बजरिया से लादा। अब जाड़ा न सहले सहाई। आवा देहिया से देहिया सटाई, रानी जइबू रजइया भुलाई। जाई देहिया तोहर गरमाई, रानी जइबू रजइया भुलाई। बतावा ले, इतना तेज घाम होइ गई है और बूढ़ी चली गई है और तोरा ओका दुपहरिया तिपहरिया जनाता ही नहीं है, चली जावे घरे खाए पिए। दूसरे टाइम जाए फिर तोड़त आराम से। और दामाद जी? ठीक है बाबू, पलागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। पलागी। खुश रहा, खुश रहा। हालत खराब होइ गई एकदम, जान ला। के समूह ऐसे मुड़वा से लेके चला आया? साइकिल ना रही क्या? अरे साइकिलिया जवन रही तोहार बिटिया बनी रही, बेच के नल्ला खाए लेहिन। हाँ। हाँ। ओका तो और ना जी भी तू रहत। हमारे कहाँ गई? गहनो और तो तोड़े। और तोड़े? हाँ, इतना घाम होइ गया है राजू, उनके साथ ना समझ में आवता है। अरे घामो कौन जरूरी बाटे? और ठीक है गया? घर दुआरे सब कैसे हैं? हाँ, हम सबे ठीक है बाटे, घर दुआरे ठीक ठाक बाटे। इहे थकाई लग गवा बाटे, बस और कुछ ना है। अच्छा रुको, पानी लेके आवत है। नहीं, नहीं, पानी नहीं रहत बाबू, अब चलते हम सब घरे, इनका बेरन डारे देर होत बाटे। अच्छा। हाँ, चलता ही फिर। चला। रुका रहा, रुका रहा। अरे, एकर का? अरे, ला। ठीक, चलते बाबू। चल। प्रणाम। प्रणाम। चला, आम आ गया है। और चली बुढ़ी के बुलाए ले आई, एका चीरे उरे। ए भाई। हाँ? हमरे ससुरारी गवा रहा। हाँ? बिदाए पाए बाटा 20 रुपया। तोहरे ससुरारी वाले एक नंबर का आदमी हैं यार, 20 रुपया महू बिदाई देन, तू दे देन। अब हमरो बात सुनो। का? अब इहीं लगते ऐसे अपने ससुरारी चला, हमहू बिदाई देवावा। पगलई यह का यार, अपने ससुरारी हम जल्दी नहीं जाए यार, एक आध साल होइ गए। ये देखा, ज्यादा निपोर ना बताओ, तो माँ चला बस। अरे यार, तो कौनो काम और आ जाए बस, ऐसे चला चला बिना कामे के। तो काम बा ना। कौन काम बा? बिदाई ले। अरे यार, पगलई उगलई यह का यार, बिदाई ले बिना ससुरारी चलबई हम बिना कौनो कामे के। और चला बस, ना जानी। नहीं यार, बे घरे हमका बेरन डाले, पगलई यह का तू? बेरन निपोरो भिया ना परसों डाली, ठीक है कि नहीं? हमका बिदाई ले जाए। रोज दिन होता मेरे ससुर गिन दिए दे होते ना हमका। तोहरे मेहरारू कसम ही आ जाए। अरे यार, तू मेहरारू कसम दे के यार, बहुत गलत कह दिन बाटा यार, अब तो हमका ससुरारी चलाइन के परे। हाँ, और का? हाँ, तो ठीक है, चला, आज ना चल भाई, आज कपड़ा लत्ता धोबे तो झुरवाई जाए, बिहान चल भाई, चल। हाँ, तो चल तही फिर तोहरे के यहाँ सोबे बिहान सुबह चल भाई हम। ठीक है भाई, 20 रुपये देवाए बाटे, इतना नखरा पेला था। चला सोवा, सवेरे लिया के चल भाई। बिदाई, बिदाई होत है। हाँ, चला। अरे का ओका चुटुर पुटुर करता है? टार्च दिखाओ, यही टार्च दिखाओ। अरे बाबू, तोका दिने में ना दिखाता है। दुकान वाली टार्च जलाई काम करत है ना? अरे अनियारे में कमरा में बैठे रहते हैं, तू तो जोरे में बैठे है। वही बहरवा धई के तबो टार्चिया मार के देखत है। टार्चिया मारे पे ओकर रिफ्लेक्टर होत है ना, उसे पता चलत है कि सही है कि बेकार। जलाओ। हाँ, ठीक है। हाँ। बत्तिया ना चार्ज है। चार्ज ना कर पाया, हाँ? रतिया के ले रहा था? सब हमरे दोष है सारे के। के बाबू का भाई? करंट मारे का रे? करंट मार दे, बिजली जुड़ी ना तोर करंट मार दे। ए ससुर, तू का जाना? जौन मिस्त्री यहाँ आमापुर वाले सालिक पटेल, वो बताए रहेन, कहेन जौन यह ट्रांसफार्मर होत है ना, एमन करंट रहत है हमेशा, जान ले सकते। एक साल से ही बरसात में भीजत है, ट्रांसफार्मर में तक करंट है या तोरे? अरे तू ना जनत्या, एमन करंट रहत है, समझ्या? चला ठीक है, ई बताओ बाबू। हाँ। ई बुजरी के एका बनवत है टिबिये? ना जनत्या, अगर ई बन जाए ना, हाँ। एका संझा के कमरा में धई के लगाऊ अपने बियाहे के कैसेट। अच्छा। हाँ, ओहमन फिर देख्या, जौन तोहरे मौसी आज बोलती ना है, मुँह टेढ़ कई के चलत ही। हाँ। देखा कैसे हमका एकदम बड़े प्यार से तेलवाई करत रही। बाबू, तू हमसे अभी मजाक करते हैं। केतक मजाक करता ही रे, हकीकत बतावत ही। अरे, मजाक जिन करे। जब ई चले तब देख ले। हाँ, तो बनवा। हाँ, देख ले। टेढ़ जिन कर, टेढ़ जिन कर। या बाजा। कहो। आयु। हाँ यार, ये तू बाप पूत मिल का में गड़िया पटकत है? गड़िया पटकत ही? गड़िया पटकत ही के का बनवात ही? अरे राम हो, तू बाप पूत कहिया के मिस्त्री बन गया? चड्ढी फाटा तहार दुनू जने के, कड्ढी सीन न पउते, टीवी बनवाई बैठा है ना। ई बतावा, टीवीया बनाई करबा का? ओ बाबू, बियाह कैसेट लागे। हाँ, और का? बियाहे कैसेट लागे, ओमन देखा जाए कि पहिले तू कैसे लागत रहू, हम कैसे लागत रहे, और जब का उ होत है कोहबरवा में, जुअना खिलावा जात है, ओमन जब हम बार बार पैलिया पकड़ लेई, तो तोहार मुँहना कैसे होइ जात रहा, वो सब देखे, इहो देख ले। हाँ, बस, एकदम सही कहत हा तू, तू एकदम सही कहत हा। बियाहे कैसेट लगवाई दिया, तेलवाई का होत रही ओका देख लिया, खिचड़ी का होत रही ओका देख लिया, जयमाल का होत रही ओका देख लिया। बस तू सही यही देखा बापू जी के बागी में चार ठे आम फरा है, ओका जाए के नाय तोड़ लियावे के, कि अचार खटाई फार के झुरवाए के बन जाए। और कुछ रच रुच बिट्टी के पहुँचाए उठे। नाही तू कहे हियाँ टीवी बनवा जुटा दिया। जाए आम तोड़ ले चलाओ जल्दी से, ओकरे बाद तब बने एक का टीवी से। तू तो करकराए लागा तू फालतू में। हम तो सोचे कि तोहार पहिले बिना मोछ वाली तस्वीर तोहका दिखाई दी, याद ताजा हुई जाए, लेकिन चल रे। एक बात और। का? हम बिट्टी के हियाँ आम ओम लग जाब ना, बताए देते बात साफ। काहे? हम जाब वहीं रोक ओक लेही और कभौ फोन फाटक करते ना, अपनो अउते ना, जेका आम के जरूरत होए, उ खुद आ ले जाए। ठीक है भैया, तू सहे जिन जाए पहुँचावे, जेका जरूरत पड़े, अहीं खुद ही ले जाही। लेकिन ई बतावा, अपने घरे अचारवा बने कि नहीं? हाँ, अपने घरे अचार बने अम्मी। तो जा जल्दी लेके आवा दोनों जने। बाबू, चला। एका कहाँ लेके चलता है? एका धरा। एका ले चलते जब तोका यही ना दिखाता है, पता लागा मौन दिखाए तो। अरे सारे रतिया में एके जरूरत पड़े, एका धैदा चार्ज पे लगा, मार फट से भाई। अम्मी हो, अब चार्ज लगाई दू, चार्ज ना है अम्मी। ठीक है। चला बाबू। चला। एका तनी देखे रहू, कुकुर उकुर न गिरावे। ठीक। चला। अरे मोरे माई हो, का बताई, रतिया में कल्लो लागत है। चली पहले बाबू के जगाई। अम्मी, हे अम्मी, अम्मी। का भा? कोल्ला बड़े तगड़ी लागा है। नदी के गाड़ू, जब जानत हा तोहरे बाबू तोहका रोज कोल्ला करावे लिया जाते ना, तो हमका केथा बिनु जगाई दीने, हमार केथा बिनु निंदिया तोड़त हा। जा अपने बाबू जगा। चल ठीक है, मैं सो। बाबू, ए बाबू, बाबू। हाँ भाई, हम। का भा? कोल्ला बड़ा तगड़ी लागा है हमरे। कोल्ला लागा, कोल्ला लागा, कोल्ला लागा, कोल्ला लागा। दिन में काहे ना हग लेता, जब रात के नींद लागे, कोल्ला लागे, कोल्ला लागे, कोल्ला लागे। ए, का करे, ओकर रतिया मारत है? दाई ले भाई, जो मजी रंग कैले है यार। चला करा नहीं, मारत है आग मार पंटे में। ए, ए, गोदाना बाबा, काहे के? जा, जब ओकरे लागा, जब ओकर आदत आई है, रात में कोल्ला करे वाली, जावा कराई, का करे, को बेचारे मारत आदमी पे। तोहरो गलती है, ओकर दिन के आदत ना धरा पाऊँ बचपन से लेके। अब दिन में ना होत का करी? दिन में ना होत, दिन में लक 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 लखैरवन के कहीं घूमत रहा था, आदत ना डाल पावत अपन। हाँ, तो जल्दी चला। जल्दी चला। कहाँ के टार्चिया? चल। जा, जल्दी कराई खावा। भगवैया जा। बुढ़ाई दा। के बुढ़ाई दा तक भगवाए तो का। बैठी। बाबू, बत्तिये बारा, हमरे डर लागत है। ले, बत्तिया, बत्तिया डाल दे करिया, ले। जरत क्या है? पता नहीं का पेले यहाँ, गंधवा है यहाँ। कहाँ चला गएन अबई तक अउबउ न केहेन। कहूँ हमरे बेटौना कहूँ खेतवा न मारत हो, जहाँ कोल्लवा करावे लियाइ गए ना। का बताई, बड़ी डेराई लागत है इसमें। चल, जाके सोवा। आधी रात होए, निराशा होइ जाइए। बिहाना इंतजाम करी थे तो हाय हम। काहे केतना गुस्सा जात है? अरे नींद हराम होइ जात है तो गुस्सा न लागे, जा तू सोवा। ठीक है, सोई जा। अबे बाहर तो नहीं है, हाँ? सबेरवा ही सबेरवा कहाँ से तू हाड़ी लेके चला आवता, का करबा एका? गाड़ी में डाल। अरे तो भगवान, इतनी बड़ी बड़ी। फालतू दिमाग जिन खराब की। अरे तू ही तो कहते हैं। हाँ तो एक ठे पागल बेटवा पैदा किहे है ना, उ रात में जब हम सोए लागब तब आए, "बाबू चला कुल्ला कराए लावा, बाबू चला कुल्ला कराए लावा।" नींद हराम कइ देत सा। वही भी न लाए ही। एक ठौरे में टट्टी कइले, एक ठौरे में पेशाब कइले। तो ऐसे साफ साफ बताइ नहीं होता, का करे गुस्सा, एक कहता गाड़ी में डाल। तोहरे तो बुद्धि बा ना है। कहाँ गऊ? घर में बाटे। गोधना? ए गोधना! ए गोधना! का भा बाबू? का भा बाबू? तोरे बिना दुइ ठी सामान लाए ही। ई का करब? जौन रतिया में डाहत है, हाँ। चला कुल्ला कराए लावा। एका उठाए के लइ जाए के अपने भीतर में धइ ल्या। एक ठौरे में टट्टी कइले हा और एक ठौरे में मुत्ती कइले हा। और नींद हराम के हा तो जाने रहा। ठीक है बाबू, लइ जाते हैं। हाँ बाबू, के में कोल्लो करब और के में पेशाबो? हे भगवान, कौने नक्षत्र में एका सारे पैदा कहे रहू तू? नहीं, नहीं, कुल गलती हमरा यहाँ पे के सा। हमही ने केल पैदा कर रहे हैं, तू पैदा नहीं कर रहा, तू तो नहीं रहा है। कुल गलती तोहरा यह बतावत है, तू कौन नक्षत्र में का पैदा किया है? नहीं, नहीं, जान गए हम। गौना के हकिमाइन रही, देवरान जेठान, छठी आया रही, वो सब मिल के पैदा की। अरे सारे, चाहे जौन में कइले, एक काम कर, छोटकाई में जौन हग ले है, हाँ। अब बड़काई में मूत ले। जा। ठीक है। एक से एक पागल है, एक एक चीज पे अंगुरी धई धई के बतावे पड़त है इन्हन के। इन्हन के जिन कहा, खाली ओका कहा। तोहू को तो बतावे के पड़त है। हमका का बतावे के पड़त है? बता, बता। तोसे तो ब्रह्मा हार गए। बैठा जे रहा। जाए गोबरा भर बहाई जावा। हाँ, बैठा कहाँ देख सकत हूँ, कहाँ देख सकत हूँ बैठा? हाँ, गोबरा बहाई दिया। जब देखा तब हमहिन करवात रही। कौने दिन गुस्सा लागे ना, निहुराए के इनका मोर बनाई दी भाई। ठीक हो जाई। बहुत ज्यादा ही रोबात है ना। केका अम्मी मोर बनाई देबे? तोहरे बाबू के। कैसे? गड़िया में यही झड़ुइया डाल दे भाई, और डाल के बाद झड़ुइया से फैला दे भाई। तब ऐसे से कहीं नचही मोर बन के। चलो ठीक है। प्रणाम ससुर जी। अरे दामाद जी, खुश रहा भैया, खुश रहा। गाँव नहीं के हैं। अच्छा, अच्छा। आवा, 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 घरे चला, घरे चला। घरे चला, हम हाथ धोए के आवत हैं। हाँ, ठीक, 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 ठीक। कब देबो भैया? ये तो यार रुका रहबे, बिदैये, बिदैये, तोहरे तलाक बा यार। हमको मिले चाहिए था। मिले भाई, जब अइहीं, बतियइहीं, बोलिहीं, हम तू चलाई लगबई, देइहीं। जैसे तोहरे ससुर जी तोहका देत रहे, हमका देहे ना, वैसे हमरे ससुर जी जब हमका दे लगे हैं, तो तुहूँ दे। हाँ, ठीक है। अगर ना मिली ना, तो पेलबो कर देई। अरे तो यार, ना देही तो फिर हमार कवन गलती? तू लिया जावे क्या? गलती की बात करते हैं, बहुत बड़ी गलती हुई है, ठीक है कि नहीं? हमरे ससुरारी गए रहा, हाँ, विदाई पाए बाटा, हम मिले चाहिए बस। अरे तो यार, जबरदस्ती मांग ले भाई हम। मांगा। मांगा। कैसो? बैठे रह गया, पानी वानी ना आया? अरे तो केवड़वे बंद आए कि पता नहीं केहू बा, केहू ना आए बे, हम ना जाने। अरे यार, तो बुलावे के रहा ना। अरे हम कहे आप आवत हैं, खुदे बुलाउबे। तू से है ना। करे? ए सवित्री। का भा? अरे मेहमान हरे आए हैं यार, पानी वानी ले आबू। लइ आवत है, लइ आवत है। ए, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। अरे भैया, खुश रहा, खुश रहा। लइ आवत है। कहाँ का गोधना? गोधना गा बाटइ गाँव में। चलो ठीक है, पानी लेके आओ जल्दी। बैठ। और सब बढ़िया बा? हाँ, हाँ, हमार सब बढ़िया है, आपन बतावा। अपनो सब बढ़िया बा, ढेर दिन होइ गया रहा। हाँ। तो हम कहे चली हाल चाल लेहे। नहीं, नहीं, बहुत अच्छा है, क्या है कि जौन चला आया, अबे कल हमसे याद करत रहे हैं। कल? हाँ, हाँ। तबे त गई, हमरे काहे हुचकिया आवत रहे कल। कौन टाइम याद करत रहत गया? अरे वो करीब 10 बजे के लमसम सवेरे। बस, बस, वही समय हमरे हुचकिया ही आवत रहे। भाई देखा, जब रिश्ता है तो सिमटम से जुड़ जात है ना। हाँ, हाँ। पानी पी ले। पानी पिया। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। पिए हो, पानी पिए। एक काम करा, चाय वाय बनवाई दी। चाय वाय ना, चाय वाय ना। ना पीते हैं? पीत है, लेकिन बहुत जल्दी में बाटी, बेरन डाल हमका। अच्छा, अच्छा। बस याद आवत रही, हाल चाल ले चलाए है, पानी पिए तुरंत याद। अरे, हम तो सोचत रहे कि आज आया हा तो रुका। नहीं, नहीं, नहीं। जाबे आ। चला ठीक है भाई, जब घरे काम है तो कुछ कहू ना सकी। नहीं, नहीं, अब हमसे पानी पी लेन बाटी, अब चल रही हैं। एक मिनट रुका। कहत ही, दामाद जी इतने दिन बाद आए हैं, कुछ विदाई उदाई देबू? हाँ, हाँ, दे दे, दे दे। ला, 1 रुपया दे दे। 1 रुपया? हाँ। अरे, तोहार दिमाग खराब बा? 1 रुपया दीन जात है? तब कितना देगा? 500 वाली दिया। कितना? 500 वाली। अरे मोरी राम हो, 500 वाली, 500 वाली करते है, 500 वाली पेड़ में फरत आई है, जब 500 वाली दे, 500 वाली दे करते है। 50 रुपये दे बस। अरे, तो ठीक और देबू? कितना देनी? जो सतवा, हाँ। अरे भगवान, सतवा वाली जिंदा। सथवा वाली के खाली विदाई बराते में दइ जात है। यह दुनो दमाद जी का अकेल रह गया, उनका जिंदा बताई ब्याह साहब। अरे कौन रोज रोज आवत? हाँ, 1.5 साल बाद आए। हाँ, अगर साथे आई के बाद तो देन का जाए। अरे यार दमाद जी, इसे साथे आवत रही, दो चार दिन के लिए आई आवत रही, तो विदाई दे देत बुढ़ाई जात है। एक काम करा, दमाद जी दे बस, बतावत है, हाँ। करवाए बेइज्जती है। बेइज्जती ना, ये बाहे कहबा कुल करवाए। अबहीं मारा तहार मुंडवा फाट जाए। एक काम करा, जल्दी 50 रुपये दे दे। ठीक है, दे दे। चला फिर चलता ही, हाँ? अब आओ। प्रणाम। खुश रहा। खुश रहा, खुश रहा। अरे, एकर का जरूरत? अरे, रख, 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 रख। आशीर्वाद है। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। चला फिर चलता ही, हाँ? ठीक है, ठीक है। चलिए फिर। हाँ, हाँ। देखा दामाद जी कितना खुशी खुशी चला गए। अरे का खुशी खुशी चला गए, देखो ना एक बार कितना परेशान रहा विदाई में, बैठे बैठे ऐसे उंगलियावत रहा। दुनियादारी सब आपन आपन देखत है ना, अपने दामाद जी के दे दी नहीं, हमरे दामाद जी खुशी है, बस दुनियादारी वो फर पर है। अरे 10 रुपया दे हो तो तबो खुश रहा। तू तो कहबे करबा 10 रुपये के दिन हो तो कितना खुश रहा, 10 रुपये कैसे आवा उनका पता है कि तोका पता है? हाँ? ऐसा लागत जैसे खुदे कमाई के लावत जा, आखिर कमाई के तो देत ही हम ही। चल आपन काम कर। बिना यहाँ देवा छे, हमार मूड बहुत जोर खराब बाटे, अपनो लाई लिया पेल के। अरे तो यार, ओमेन हमार कौन गलती है? ये जब ना आए देहन तो होगा, तब ओमेन हम का करी बतावा? तो कहीं नहीं सकत रहता जनऊ बिर जाइए। अरे तो यार, अपने मुँह से कही हम। और का? नहीं भाई, काम ना होई पाए, चला घरे अब आवा। घरे ओरे हम ना जाब बिना विदाई ले, ठीक है ना? हमका विदाई चाही, चाही बस, बिना विदाई ले हम जाब ना। अरे तो भाई, जब ना आए देहन तो का करी जाए, उसे झगड़ा करी हम? झगड़ा करा चाहे जौन करा, हमका विदाई चाही बस, तोरे मेहरू कसम है। अरे यार, जब ना से विदाई देन त मेहरारू कसम खियावे वाली, धरावे वाली कौन बात है यार? काहे ना कसम दे वाली बात है, विदाई की बात है, ठीक है ना? चला बैठ, बैठ ही बैठ। बैठा ओइठा ना, चला हमका पहले विदाई देवा, ठीक है ना? अरे यार भैया, ही बैठा यार, अनियार हो जो करे बात चला, चला ले है, जवन कुछ पाया लेके चला आया, लेकिन उनसे मांगब ना हम। चला ठीक है, जवन पाओ तवन ले ले फिर हम। हाँ, ले यार, लेकिन बैठ, अनियार होई भाई, अनियार होई। राम हो। का बताई, आज फिर रात कोल्ला लग गई। चली बाबू पहले जगाई। बाबू, बाबू। का रे? कोल्ला लगा है भी। कोल्ला लगा है? हाँ। ई बताओ, जौन हड़िया बा, ओका गड़िया में डउबे? हैं? हाँ बाबू, भूल गए। भूल ना गया ससुर, तू नींद हराम करे बिना पैदा भा। ठीक है बाबू, जाते, तू अलग है। और जाए मुहिम कैला चुपचाप। हाँ, जाते। पता ना है कहाँ से हमरे बिना धरा रहे ने। रुक जा, पहले छोटके में पेशाब कर ली। अब बड़के में कुल्ला कर ली। अरे सरवा, ई तो ढेर रात होइ गवा। इनका देखा ससुर टांग फैला के सोवत हैं। हे, हे भाई। हाँ? उठबा, रात होइ गवा। चला एक काम करा। हाँ। अब हमार बिटिया चोरवावा। लखा जिन, चला पहिले। चला। सारे मेहरारू कसम ना दे होता तो जाइत ना। चलबा कैसे ना? चला भाई, ना चलबा तो। चला तहिने। चला ना। चला दा दे पाए। सारे कहाँ जाता है? वो बाहरे। बाहरे जिन चला, पहले उनमें चला। चल। एमे तो कुछ ना मिली, चला भाग चली। अब हम भाग चलबा सारे, हमका बिदाई ले जाए। एक काम करा। हाँ? उन्हें नरम चला। अरे यार। चला, अब हाँ पेलबो करबै हम। चला। इहू में तो ना मिली कुछ। चला भाग चली। उन्हें चला। चला। मुदरा। हाँ। एक्को घर में कुछ मिले ना बाटे। हाँ। ई लास्ट कमरा बा। हाँ। इनमें जरूर कुछ न कुछ मिले। हाँ, सही कहा था, जौन कुछ होई, यही घरे में धरे होइहीं। ये बोल रही। हाँ? ये वो सारे हाड़ी। इनमें लागत है तगड़े माल पानी होए। एक काम करा, तू अपन विदाई ले, अच्छा मार चला जाए, जानते हैं, ज्यादा खुशी जिन हो, जल्दी चला निकारा जौन कुछ बा। चला। ले, ले, का लखा दे ससुर। ले जल्दी। का भरे? का जनी का गील गील है। गील गील है? हाँ। निकाल के देख, निकाल के देख के जाना, चारों, चारों बेचारे। रुकिए। निकाल, निकाल, निकाल। का हुआ रे तू? पकड़ा गया, बहुत मार जाते। सारे नहीं के तोरे ससुररिया वाले सब हाड़ी हगना है, कारे हाड़ी मांग रखे बाटे सारे। धोले, धोले, सारे धोले। अरे धोई का? कहीं हाड़ी हम देख, का हुआ, का हुआ देख? ये नहा के रखे होई। देख, देख, देख। पानी आई। धोल बिरो में। अब का बरे? अरे, सारे नहीं के, कौनो मांगे हैं तो कौनो मुँहते हैं, सारे नहीं के, तोरे ससुररिया वाले कैसे इंसान हैं रे? अब देख, विदाई उदाई चक्कर में जिन पर सारे रह के, कहाँ, कहाँ हाथ दाई दिन बाटा, छुमार भाग चला घरे अब। सारे नहीं के घरे ना जावे। काहे रे? हगनहा हाड़ी मार डाए बाटी। अब मुतनहा हाड़ी में हाथ डाए बाटी, अब हम ब्लाउजे में हाथ डालब। सारे केकरे ब्लाउजे में हाथ डालबे रे? तोरे बूढ़ा के सारे। काहे बिना रे? दोपहर को देखे ना रहे का? ब्लाउजे में डारे रहे पर्चिये ना, वहीं रखे हुए पैसे। अरे यार, अब तू बहन उल्टा सीधा काम करबा जा। बिना विदाई लेहे अब हम जाब न, चाहे जवन होइ जाए सारे। चला, चला। आवा, आवा। अरे मोरी माई हो, पेला गए ना बे, पेला गए ना बहिन, भाग ले कम से कम। ज्यादा सबेर होइ गया। बुढ़िया मन उठी का? का देखी जगाई। कैसे खुला है? हैं? ई गोधना अपने अम्मी के लगे सोवा बा। इहो सार ढपोंग होई गे, पर होका इतना बड़ा, लेकिन एके डर ना खतम होत बा। रुक जा, आज इनका हम फिर मारब। अरे, उठ, सबेर। ई के या? हे भगवान, ई तो जौन मेहमान के सथवा आए रहा, ऊ आटे। दुखद बताई तुमका। करे, के कया लगे तो? अरे, हम कुछ ना जानी, देख का भरे माई के। दबा के मर जाबू। ये काहे के? करे हे, ते कैसे हियाँ आई गे रे? गलती उठ, उठ, उठ पहले, उठ, उठ, उठ। गोदना जगह, गोदना जगह, निकल बाहर। ए, बगल आ, यहाँ आओ। जल्दी आओ। कहाँ भागत यहाँ? किस रे? किस त जाके हमरे मेहरारू के लगे लग गए? बताओ। किस त लौट आए फिर से? बताओ, बताओ, बताओ। अब का रे? तोका समझ में ना आया? अरे, तू हमरे ऊपर काहे गुस्साना? अरतिया माए ऐसे छुए ना, ओकरे बाद हम तोहई समझ के ओला लीन अपने लगा। बाकी कुछ गलत ना भा बाटे। गलत ना भा बाटे। मारे यहाँ नकिया पछवा दिया, काट दिया। का भा बाबू? अरे, ई सार जाए के तोरे अम्मी के लगे उलरा रहा। अम्मी के लगे। अरे, अरे, गलती से मिस्टेक होइ गई, गलती से मिस्टेक होइ गई। अरे यार, ऐसे मिस्टेक होत है? अरे, बात ऐसे रही दरअसल कि का बताई अब, पहले हम इनके ससुरारी गए हैं, तो ये भी जाई पाएन है, इनके साथे साथे हम भी जाई पाए। तब ए, मतलब, जिद कइ लिहन कि भाई, तू हमरे ससुरारी बिदाई पाए बाटा, तो हमहू के अपने ससुरारी लिया चला, हमहू तोर ससुरारी बिदाई लेबै। तब उहे बिदाई के चक्कर में यहीं आए रहन है। लेकिन जब हमसे जाए लगे तो आप सब हमको खाली बिदाई दे दे, बस इनका देबे नहीं करा। ओकरे बाद बस उहे चक्कर में ए हुआँ तक पहुँचे सेवरिया में, तुरंते कहेन बिदाई देवावा, नहीं तोर मेहरारू कसम है। हम कहे यार अब हम कैसे देवाई? कहेन हम कुछ नहीं जानी, चाहे जैसे देवावा, चाहे चोराइ के देवावा, चाहे जैसे देवावा, हम कुछ नहीं जानी। हम कहे भाई फिर रात होए तो चला अपन चोराइ लिया। फिर रात भई आन घरे में हेरन ओरन, हमहू दुनों जने भाई जौन गलती करे बतावत ही, माफ करत जाया। तो हेरे तीनों, दुनों जने मिल के तोहरे कुल रूमे में, ओकरे बाद जब कतौ कुछ ना मिली, तो ए, देख रहन ब्लाउज में पैसा डालत, कहेन चला ब्लाउज से निकाल ले। बस वही है, ओकरे बाद सब गलती होई कि जाए जाए। मतलब तू रिश्तेदार होई के घर लुटवावत रहे। अरे चोरी कर रही यार। हम ना, हम बिदाई चक्कर में बस 50 रुपये हेरत रहे हमसे बस। 50 रुपये हेरत रहे। 50 रुपये हेरे के चक्कर में इनकर हाथ कहाँ कहाँ चला गया, बतावे यार, ने भारी टकाव। नहीं तो ई जौन भा है, अच्छी चीज अटे। अरे, ओकरे खातिर क्षमा चाहत है। अम्मी के लगे। इनका 50 रुपये बिदाई दे, नहीं तो का जानी का का हो जाए, जानता है। सब तोहरी वजह से भा। कहे कि बिदाई दे दिया, कहू कि नहीं, बारात ना आया है कि सबको बांट दे, सिर्फ अपने दामाद के लिए। आखिर 50 रुपया के कारण इज्जत के साथ खिलवाड़ कर दियो। बिदाई दे दे। दे बिदाई। और लेकिन हम कुछ करे ओरे ना रे, बस खाली हाथ बढ़ के अपने औलाद नहीं हमारे। चुप रहा ना और मारा। ला। बस। हाँ। चलता ही प्रणाम। आज के बाद सुन ल्या। हाँ। इनका लइके आया जी। अरे हम केहू के ना लइया, हम अउता ही नहीं रहे, जबरदस्ती। हमरे इलाका में ना दिखाई पड़े। हाँ। चला ठीक है। जा, खुश रहा। हाँ, ठीक, ठीक, चला, चला। का करी तोहका? का करबे? चला ना, तो खाना पीना बनाई, खाऊ, का करबा? खाना पीना बनवत यहाँ है, मारू नाक पछवाए दिहू, बतावत यहाँ की। नाक नाई कहा भाई, कुल पछवाए दी नहीं तोहार हम। गैर मर्द के लगे सोई जइहें, फिर बताइए कि ओए बाबू जाए, चुप रहा। चला। चला। हगे जाए को जाए के हगी आया, एते में। नहीं रे बाबू, रतिया खोई गिरा सब। चला कुछ काम कर ले। तो रतिया खोई गिरा तो कल जाए के भाई बहाए दे, नहीं फिर रतिया में हाथ लागे तो कहाँ हगबे? हाँ, भूल गया। हाँ, ओका जा करा, हम दुआर बहार।